अरे बाप रे बाप, बजारे से आइ गएन साग सब्जी लइके, बड़ा तेज गर्मी बाटे दादा। बोलाई दुलहिनिया का एक लोटा ठंडा ठंडा पानी ले आवा, पी ली दादा, गटई सुखाइ गए। दुलहिन, ए छोटका दुलहिन। का हुआ अम्मा? अरे दुलहिन, तनी एक लोटा पानी ले आउ तू ठंड ठंड, बड़ी तेज से पियास लाग है। आई रे अम्मा बजारे से? हाँ दुलहिन, आई गएन, बड़ी तेज घाम बाटे, सझवा क मार घमवा चटका लागत है। ले अम्मा, पी लो ठंड ठंड, नला से चलाए के लेके आवत है पनिया, लियो। हाँ लाओ दुलहिन, यह पनिया तो गर्मी में जियाए बाटे, नहीं तो मरे लायक गर्मी भय बाटे एकदम से। हाँ, अब जाए के तनी राहत मिला है। दुलहिन, हाँ देखा, कुल हरा हरा सब्जी ले आए है और 1 किलो टमाटर ले आए है। तनी तू काट काट खाया करो, डॉक्टर तुम्हें बोले बाटे कि खून का कमी बाटे, आ हरा साग सब्जी ज्यादा ज्यादा खाया करो। का खाए अम्मा, आपन बनावल का त खाई नाहीं मिलत बाटे। अब हिम्मत नाहीं करत है अम्मा खाना पानी बनावे का। जनबे करत ही, पचवा छठवा महीना चलत बाय। नाहीं मन करत होई दुलहिन खाए के, लेकिन तू टेंशन ना लियो, हम बड़की दुलहिन के लगे फोन लगाइत है। महीना दिन नचकराए जात बाटे, अब चली आवे। हाँ, आवे, अब इहू संभार उम्हार ने तुहे, नाहीं काम बूत कर पावत बाटिउ। अम्मा, बोलाए देतू तो बड़ा नीक रहत, अब हमसे काम वाम नाहीं होत है। ठीक है दुलहिन, हम ई लागे फोन लगावत है बड़की दुलहिन के लगे कि चली आवे। ठीक है अम्मा, बतुआई लो, हम जाइत है सब्जिया लेके। नहीं दुलहिन, तू जाओ अंदर, सब्जिया गढ़ू बाटे, हम लेके आवत है, जाओ तू। ठीक है अम्मा। ला लगाई के बड़की दुलहिन के लगे फोन और कह दी कि दुलहिन चली आओ, छोटकी के या धारा बाटी, नाहीं काम बूत कर पावत बा, अरे वहाँ कुल में करे के मनो नाहीं करत है। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा। और अम्मा, कैसन बा तर तबियत? ठीक बा ना? दुलहिन, हमार तर तबियत एकदम ठीक बाटे। तार देवरान अब नाई कुछ कह धय पावत बाटिन, जनबे करत हू पचवा छठवा महीना चलत बाटे, तो आइ जातू तब नीक रहत। अच्छा, छोटकी आई गई नैहरे से अम्मा? हाँ दुलहिन, आई गई हैं, परसैया आई हैं, लेकिन उनके उठे बैठे कुल अपार भय बाटे। दुलहिन चली अउती तो बड़ा नीक रहत। अरे अम्मा, ऐसन बात बा तो हम ही लागे भाग के आवत हई। हाँ, हमार देवरान इतना परेशान बाटी, हम कौने दिन रात खरती हई। हम आवत हई अम्मा ही लागे। हाँ दुलहिन, अपने भैया के लिया के लेके चली आओ। ठीक है अम्मा, तू रखा फोनवा, हम आपन लुग्गी लुग्गा जौन बाटे हार भार कुल बैग में भर ली और आई। ठीक है दुलहिन, आओ। बहुत समझदार हमार दोनों पतुआ हई, भगवान ऐसे पतुआ सब कह दिए। अरे दादा रे दादा, अब तो झुकू नाहीं मिलत बाटे, झड़ुइया मारी नाहीं पाइत है। अरे रे छोटकी, का करत है? जिज्जी, झाड़ू लगावत रहन। हे लाओ, लाओ, हे लाओ झाड़ू। झाड़ू लगावत ही? अरे जिज्जी, झड़ुइया तो लगावत रहन। जब से आए हूँ तब से जिज्जी तुही तो संभारे हो, न खाना पानी किनारे जाए देत हो, न कौनो और कामे का जाए देत हो, त हम कहन ला झड़ुइया लगाई दी। आ जाहुक नाई बाटे कौनो कामे के किनारे, तुहे बताई दीत है। हाँ, हम हई ना, हम कुल संभाल लेब, कुल कई लेबे। तू आपन खाली ध्यान दे और आराम करो। अरे हमार जीजी, ऐसे जेठान सबके दिए, केतना ख्याल रखेलू हमार जीजी। ज्यादा चने के झाड़ पे ना चढ़ाओ, किचन में तोहार एक गिलासा हम घी डाल के दाल रखे है, जाए के पी लो जाओ। ठीक है हमारे जीजी, जाइत है। अच्छा, पी के आराम करो जाओ। ठीक है जीजी। हम अपने रहत देवरान से अपने काम कराइब, बेचारी अधारा बाटी, अब कुछ होए हवाए जाए तो उहे ठू टेंशन। खाना पानी बनाई दिए ही, देखी बूढ़ा कहाँ ही, बोलाई दी खाई लिए। बनाए भइल खा पानी दुलहिन? हाँ अम्मा, होई गा खाना, खाबू निकाल दी? का बनाए हो दुलहिन? अम्मा, छोटकी कहत रही कि कढ़ी भात खाए मन कहत बा, तो कढ़ी भात और दाल भरी पूड़ी बनाए हई। अच्छा किहू दुलहिन, जौन ओकरे मन के बनाए के खियाई देत बाटिउ। हाँ, नाहीं तो लड़का बच्चा लार वार चुआई तो खिलावे ला मन नाहीं करी। अम्मा, जौन जौन कहत ही, ई नाते हम बनाए बनाए खियावत हई, जौन उनके मन कहत है। ठीक बाटे दुलहिन ना, लाओ परस दियो, हम खाई लेई, बड़ी तेज से भूख लाग है। ठीक है अम्मा, चलो ओसरवा में बैठो, हम खाना वाना परस के लइके आवत हई। ठीक है दुलहिन, आओ। चली अम्मा के दे दी परस के खाई ले, और छोटकी के दे दी परस के खाई ले, अपन दवाई दर्पण खाए वाई के आराम कर। अरे बड़की जीजी, अम्मा हो, अरे मोरे माई रे, अरे दादा हो। का बा छोटकी? छोटकी का भा? अरे हमारे जीजी, कमरिया पेटवा लइके कुल बहुत तेज से पिरात बा हमारे जीजी। अरे दादा हो, बचाओ हमें। ओहो, लागत बाटे छोटकी के टाइम होइगा बाटे अब डिलीवरी के। बोलाई अम्मा का जल्दी से एम्बुलेंस एम्बुलेंस बोलावे और लइके चली दवाखाना। छोटका आओ, आओ खटिया पर लेटो, आओ, आओ उठिया, उठिया, तोहे सुहराई दी, बोलाई एम्बुलेंस लइके चली तुहे दवाखाना। लेट जा, लेट जा खटिया पे दुल्हनिया, लेट जा, तोहे हम पिठिया उठिया गोड़वा सुहराई देई। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? ए अम्मा, लागत बाटे छोटकी का टाइम होइ गए, ओकर दर्द उठा बाटे अम्मा। अरे बाप रे बाप, दर्द उठी गए। घर में कोनो मर्दी मर्दा नाई है, अब के लइके जाई बड़की दुलहिनिया? ए अम्मा, भले मर्दी मर्दा नाहिन घर में, हम तो हई, हम लइके जाब छोटकी का दवाखाना, बोलाइत है एम्बुलेंस और लइके जाइत है वका। हाँ दुलहिन, जल्दी कराओ, तब जल्दी कराओ। ए जीजी, जल्दी करो, जल्दी करो, परनवा निकर जाई हमार। हाँ दुलहिनिया, जल्दी करीत है, जल्दी करीत है, टेंशन ना ले। तनी सुहराई दी तोरा गोड़वा वड़वा रे दादा, मारे दर्द से छटपटात बाटी हमार देवरनिया। हाँ हो, छोटकी के तनी हरियन ध्यान दे, मोबाइलिया हमार किचनवा में बाटे, जाए के हम ले आई और फोनवा कई के बताई देई, एम्बुलेंसवा आई जाए जल्दी से। ठीक है दुलहिन, जा जल्दी। दुलहिन। का हुआ अम्मा? का हो? अम्मा, ले आओ छोटकी का, एम्बुलेंसवा आई गए। चल दुलहिनिया चल, एम्बुलेंसवा बुलाई लीस बड़की। आ चल, ले चली तोका दवाखाना। या संभार के, आ संभार के धीरे धीरे। हाँ जीजी, आवत हई। अम्मा कहाँ रहि गई? हमन के पीछे में रही। ये बड़की जीजी, अम्मा का परगवे नाई फनात बाटे मारे खुशी का। अरे छोटकी, खुशी का बात तो हइये बाटे। हमरे घर में बाबू आए बाटे, हमरे घर का चिराग आए है, तो खुशी नाई रही? तो दुलहिन तू खड़ी रहो, हम आरती उरती थाली ले आई। अरे अम्मा, लड्डू कब खरीदे चली गई, हम नाई जान पायन। अरे दुलहिन, चियारू के मोटरसाइकिल से आवत रहन ना, तो हम कहेन तनी भर बजरिया एक बरियन घुमाई ले गड़िया, तो लड्डू लेके आयन है। आज लड्डू पूरे गांव में बटाइब एक एक ठू। भल किहियो अम्मा जौन लड्डुआ मंगाई लिहु, अब दु चार ठू मेहरारू बलाई के सोहर ओहर भी गवाई दिया जाई। दुलहिन, यही नाते तो लड्डुआ लइके आयन है। आओ पधारो छोटे मेहमान जी, आओ पधारो छोटे मेहमान जी, तोहरे घर में ही तहर स्वागत है, तोहरे घर में ही तहर स्वागत है, आओ पधारो छोटे मेहमान जी। ले आ बाबू के दुलहिनिया, ले आ, चल अंदरवा बेड़ा वेड़ा बिछाई दिए है, खूब बढ़िया के चादर वादर लगाई दिए है। चल बाबू के सुताओ, अपनो आराम कर। हाँ जीजी चलाओ, खड़े खड़े हमारे ऐसे भी गोड़ पिराए लागे। हाँ दुलहिन चलाओ, और जब तक मालिश वाली नाई मिलत बा, तब तक हम तहार मालिश करब, बुको को पीस के। आओ चलाओ। हाँ दुलहिन, अब दुई एक दिन तो लगबे करी, मालिश वाली तुरंत नाई मिल जाई, तब तक दुलहिन तू संभाल ले, ओकरे बाद जब मिल जाई मालिश वाली तब करी। हाँ, हाँ, चला, आओ, चलो दुलहिन, चलो कमरा में चलो। चलो जीजी, चली छोटका के दे दी खाना खाई लिया हुए, ओकरे बाद फिर हम और काम करी। हाँ, पूड़ी सब्जी हलवा और सोठ बनाए है, खाई ले, पी ले, आराम करें। अब कुल काम होइ जाई, तब जा बाबू का मालिश कई दियब। वैसे सुबह मालिश वाली आवत ही, नहवाए धवाए दिए थी, मालिश वालिश कई दिए थी, लेकिन दिना भर में हमहू एक दू दाई कई दी थे। बहुत नाजुक बाटे ना, नीन भर के बाटे, का जनी कहिया बाढ़ी, आ हम बलाइब तो हंसी। हमार बाबू निन्नू मिन्नू। हाँ, बर्तन धोए लिहन, अबहिन कपड़ा धोए का बाकी बाटे। अरे बाप रे बाप, बड़ा काम पड़ी गए। का जने काहे मरवड़ मरवड़ पेटवा हमार आज पिरात बाटे। केहू सामने खाबो नहीं किहन कि नजर वजर लग जाए। अकेले में ही खाएन है 15 रोटी और एक लोटा चाय। दोपहर के एक भदेली भात खाएन है और एक कटोरी दाल और दुई कटोरी सब्जी। उहो केउ नाई रहा जब खाए रहन तो नजर वजर तो नाई लाग है, तब काहे पिरात है? किया जाने खात पियत बूढ़ा के आँखी लाग ग हुए। वैसे ज्यादा कुछ खाबो नहीं करतन, तब्बो का जनी कैसे नजर लग जात। दुलहिन, का हुए अम्मा? बाबू सूता हइन? अम्मा सूता बाय। बड़की जीजी मालिश वालिश कई के गई है ना, तो सूती गए। अच्छा, अच्छा, हम सोचन चली अपने लाल के खिलाए वाला ली, तो सूता बाटिन। अरे अम्मा, अब्बा उठी तब खिलाए लिहू। ठीक बाटे दुलहिन। ए दुलहिन, बेटवा के फोन आए रहा, कहा था कि अम्मा हम आइत है, अब हमसे नाई रही जात बाटे, आइत हम बेटवा के अपने देखब, ताकब केका परा बा, केका नाई। ई में अम्मा, निनकुआ के पापा आवत हिन। आ दुलहिन, अब्बा पहुँच जाई थोड़े देर में। चलो अच्छा बाटे, अबहिन तक देखिन नाई, एक डेढ़ महीना हमार होई ग बाबू भए, आवे मिल ले अपने बेटवा से। अरे अम्मा हो, अम्मा! ई बड़की दुलहिनिया काहे इतना चिल्लात ही? का बे दुलहिन? अरे हमारी अम्मा, अरे हमार दादा, कान कहे अम्मा, बहुत जोर से पेटवा पिरात बाय। अरे दादा हो, ऐसे लागत बाटे कि अब्बा हम मर जाब अम्मा। बहुत तगड़ा कोचत बा पेटवा। ये का भा हमरे बड़की दुलहिनिया का है? दुलहिन, का भा तुहैं? ये अचानक पेट कैसे पिराए लाग तहार दादा? अरे अम्मा, 2 दिन से हल्का हल्का पिरात रहा, लेकिन ए जुनिया बहुत तेज पिरात बा अम्मा। बड़ा तेज से चक्कर आवत बा अम्मा, अब हम गिर जाब जैसे लागत है। अरे हमार बड़की दुलहिनिया खड़े आंग गिर गए दादा। अरे भौजी, भौजी, का बा हो? ये माई, भौजी का होई गए? ये कैसे गिर गई? ए बेटवा, आई गयो, जल्दी से, जल्दी से बंगलिया डॉक्टरवा के लिया के लइके आओ, लिया के लइके आओ, हमरे पतोहिया के देखाई का भय। कान का हमरे पतोहिया का अतरी पेट पिरात रहा, पेटवा दर्दिया से हमार बच्चा बेहोश होई गई। अरे मोरे मैया, ई का होई गया अचानक दादा बड़की जीजी का है? हाँ, हाँ, अम्मा, हम जाइत है, ई लागे लिया के लइके आवत है डॉक्टर बंगाली का है। हाँ बेटवा, जल्दी जा, जल्दी। ए दुलहिन, देखा तो बाटी बड़की दुलहिनिया गिर गा बाटी, बेहोश होई गई। तनी उठतिउ अब, खटिया पे ओलरी बाटिउ, उठ के तनी भर ले आओ खटिया उटिया लेटाई तो। अरे अम्मा, अबहिन हमार नया नया डिलीवरी भय बाटा, खटिया मचिया उठाए हमार पतनहर उखरी जाई। टाटी भाली, 1-1.5 महीना से बैठे बैठे खटिया खात बाटिउ, पढ़ाई गई पढ़ाई, तो कुछ नहीं तहार पतनहर उतनहर उखरी। जा लेके आओ खटिया जल्दी से, लेटाई हम दुलहिनिया का, डॉक्टर अब लेके आवत होई बेटउआ। आई थे बुढ़ना। का बा डॉक्टर साहब, हमरे पतोहिया का है? माता जी, जरा रुकिए, चेक कर रहा हूँ, अभी बताता हूँ। अभी समझ में आया पेट में क्यों इतना दर्द हो रहा है। का बा डॉक्टर साहब, का समझ में आवत है? भाई साहब, आपके भाभी के पेट में पथरी हो गया है, तो इसको जल्द से जल्द ऑपरेशन कराना पड़ेगा, नहीं तो ये फट सकता है। पथरी होई गा है? माता जी, आपकी बहू के पेट में पथरी हो गया है। इसको तकलीफ बहुत दिन से है, लेकिन ये छुपा रही थी, बता नहीं रही थी। नहीं तो पथरी ऐसे अचानक थोड़ी ना दुखता है, बहुत दिन से दुख रहा होगा। तो अभी इग्नोर मत करना, जल्द से जल्द इसका इलाज कराओ। अरे डॉक्टर साहब, हम आज का आजे ले जाई थे, बढ़िया हॉस्पिटल में भर्ती कर दी था और ऑपरेशन कराई दी था। हाँ, लेके जाओ लखनऊ बस्ती, जहाँ भी लेके जाना है आपको, लेके जाओ और जल्द से जल्द ऑपरेशन कराओ, नहीं तो पथरी फट जाएगा ना, तो कोई बचा नहीं पाएगा। नहीं, नहीं, डॉक्टर साहब, ऐसा ना बोला, हम अपने पतोहा का कुछ नहीं हुए दिया भाई। हाँ, हम दवाई दवा दर्पण कुल कराइब, जितने जल्दी हो सकी उतने जल्दी ऑपरेशन कराइब। ठीक है माता जी, ऑपरेशन कराइए जल्द से जल्द, मैं चलता हूँ। डॉक्टर साहब, चलो आओ, चलो, छोड़ दी था आपके। अरे मोरे मैया रे मैया, बड़की जीजी का पथरी होई गए बाटे। खटिया बैठ के खात रहन इतना बढ़िया से, भगवान अबहिने इन्हें पथरी दिए का रहा। ऑपरेशन होई जाई तो फिर कुल घर का काम हमरे ऊपर आई जाई। ना, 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 हम काम वाम ना कर पाइब, हम भाग जाई थे नैहरे अपने। छोट का बच्चा बाटे हमरे, हम अपने बच्चा का ध्यान दिए कि मोटको का ध्यान देबे? नहीं, हम ना ध्यान देबे, हम अपने नैहरे चली जाई थे। ए माता बाबू, बिहान के बिहाने लेके जाई भौजी के, हाँ, बढ़िया हॉस्पिटल में ले ऑपरेशन कराए दी थे, लखनऊ चाहे बस्ती। हाँ बेटवा, डॉक्टर कहा तो बाटे जितने जल्दी हो सके उतने जल्दी कराओ, और नहीं तो फट जाई पथरिया तो केउ बचा नहीं पाई। नहीं भैया, हम अपने बड़की दुलहिनिया कुछ नहीं हुए देबे, लेके जाओ। हाँ, हाँ, मत टेंशन ना ले, हम भौजी के इलाज कराई। हाँ भैया, ले जाओ कराओ। हमार बड़की पतोहिया जैसे तोहरे मेहरारू के सेवा पानी किहे बाटी, तोहरे बेटवा के होए में, वैसे अब तोहरे मेहरारू का नंबर बाटे। अब हमरे बड़की पतोहिया का तनी देखभाल करें, ओकर अच्छे अच्छे ऑपरेशन कुल निबुक जाए। हाँ अम्मा, काहे नहीं करी? मने इतना भाभी किहे ही ओकरे लिए, तो उ इतना नहीं कर सकत ही। भाभी ऐसा रहा कि उनके पार होई गा है, तो अब उहू का नंबर बाटे, तो करी, करी अम्मा, टेंशन ना ले। ए अम्मा हे, का हुआ दुलहिन? अम्मा हो, जाई थे हम नैहरे। का कहत बाटिउ दुलहिन, नैहरे जाती हो? हाँ, नैहरे जाई थे। अम्मा के हमरे तबीयत खराब बाटे, अबहिन का फोन आया है, कहत रही बिटिया चली आओ। का कहत है रे? तोरे अम्मा के तबीयत खराब है, तोरे अम्मा के केउ नहीं बा का सेवा पानी करे खातिर? तीन तीन ठो भौजाई तोहरे हैं, उनका सब जनी कहाँ गई? कुछ नहीं जनतन, हमें जाए के बाटे बस, हमरे माई के तबीयत खराब है। अरे दुलहिनिया, ते यही सुनत है कि डॉक्टर काव कहिस बड़की दुलहिनिया के कि ओकर ऑपरेशन करावे पड़ी जल्दी से जल्दी, नहीं तो जान के खतरा बाटे। अ ते ओका छोड़ के जात है? तू चली जाबू तो के ओका संभारी? ऑपरेशन है, ओकर शरीर रही तो उ करी खाई? अरे तू रहबू तो दुई जन के रोटी तनी दई देबू खाए के, सेवा पानी कई देबू तो कुछ होई जाई? ए बूढ़ा, हम सबके नौकरानी होई का? सबके बनाई खियाई, सबके सेवा करी? हम ना करबे केहू वहू के, समझियो? आई छोटका, तू नौकरानी काहे बनबू? हमार नौकरानी ना बनो, हमार भगवान संभारिहैं। हम नौकरानी रहन तहार, जौन तुहार इतना देखन भाल किहन, इतना तुहे संभारन, एक काम नाई करे दियत रहन। कइके ताना मारत बाटू का बड़की जीजी, हैं? तहार फर्ज रहा कियू त कियू, अब का ताना मरबू का? अब तहार नाई फर्ज बनत बाटे हो छोटका, हैं? बड़ी जेठान होई के तहार कपड़ा लत्ता कुल धोइस धाइस, तहार जुठिया बर्तन धोइस, बनाई के खियाइस, एक काम नाई करे दीस। 4 महीना के दिन वरान जात बाटे, आज ऊ तकलीफ में आई गए तो तू अपन बोरिया बिस्तर बांध के जात बाटी नैहरे। तो वनहू त नैहरे छोड़ छोड़ चली जात रही, त हमही त सम्हारत रहेन, करत रहेन बूढ़ा। हमार कमवा बुतवा तुहे नाई देखात है। हम केहू क नौकरानी नाई होई, हम कहि दीत है। हम जाइत है नैहरे त नैहरे, चाहे पथरी केहू क फूटे और चाहे दगे, हम ना जनतन। ए, अपने मन के होई गए बाटे, का के नैहरे जाबे? जब तो अपने मन के है ना, तो जा, लेकिन फिर आए ना का, समझ लिहे। जब हमरे परिवार के ते समझत ना है दुख सुख, तो तोका हमें नाई चाहिए सस मेहरारू। जा अपने बाप भाई घरे, वहीं रहे। अधिक गाड़ू महतारी पीछे जो लुकाए के चोचो चोचो किए हो ना, मारब बस सही होइ जाबो, टकलवा तोर फूटी जाई। आए बाटे हमें माई दादा घरे छोड़े वाला। बहुत ज्यादा नहीं बोलत है ते, हाँ? बहुत ज्यादा नहीं बोलत है। भौजाई हमार तोर एतना कीस एहसान भुलाई गए ते। आज भौजाई हमार तकलीफ में आई गए, ओकर तोका सेवा पानी करे के मौका मिलत बा, तो तू सेवा पानी करे के बावजूद तू जात बाटू नैहरे बैठ के खाए, कम खाए का बैठ के? अरे हे देवर बबुआ, हम मरी चाहे जी, केहू कौनो फरक नाई बाटे, त जाए दे। तोहरे मेहरारू कतना अक्कल बाटे, त किलिए भर त करिहे, हमार भगवान देखिहे। जाओ तू जाओ, ले जाओ बाबू, ले जाओ, छोड़ि आओ ना हो तू ही। नाही भौजी, ऐसे कैसे चली जइहैं? और चली गई ना, गोड़ अगर बाहरे निकाल दी, तो फिर इन्हें हम घर में ना लियाबा कभौ, लियाब ना, एका समझ लिहैं। ए छोटका दुलहिन हे, एतने जल्दी नाई केहू के एहसान भुलाए जाए के चाही। तहार जेठान तुहे आपन छोट बहिन समझ के एतना तहार किहिस है, 4 महीना तुहे कौनो काम नाई करे दिहिस है, तहार एतना ध्यान दिहिस, खाए से लइके पिए तक के, तोहरे लड़का के हग्गी मुत्ती कुल धोई सफाई, आज उ तकलीफ में आई गए, तो तू सुनते भाग जाती नैहरे, हैं? इहे कुल तहार माई तुहे संस्कार सिखाए हिन? अरे अम्मा, ते कैसे कहत बाटे ई कुल? अरे ई मतलबी बाटी, मतलबी। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। वमहामी की मेहरारू बाटी, समझे वाली बात नाई केहू का एहसान। अरे आगे गटई काट के रख दियो ना, तो बेकार है बेकार। बाद में इहे कही कि काऊ किहे हमरे लिए, ई वमहामी की मेहरारू हुए। बाद में इहे कही और इहे देखावत बाटी। अम्मा, एका कौनो मतलब नाई बाटे बोले बलावे का। एकर जौन मन कहे, अब तौन करे, लेकिन हम ना राखब एका, अगर जो घर में मिसी गोड़ निकाल दीस तो। जा, ते जाए चाहत है ना, जा, तोका हम आजाद करीत है, जा, लेकिन हमरे जिंदगी से हमेशा का हमेशा के लिए निकल जाए। हमें ऐसन मेहरारू नाई चाही, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। निकल, हम कराइब अपने भौजी का ऑपरेशन और हम ही करब अपने भौजी का सेवा पानी, तोर जरूरत नाई बाटे, जा। हम केतनी मतलबी रहन, केतनी मतलबी। हमार बड़की जीजी, हमार जेठान, हमें आपन छोट बहिन समझ के हमार केतना किहिन है। एतना तो हमार सगी बहिन नाई करी, जेतना हमार जेठान हमरे लिए किहिन। और एक ठो हम रहन कि उनके बीमारी सुनते हम भागत रहन, कामे ना करे के पड़े तो। हमें ऐसे नाई करे के रहा। हमरे डिलीवरी के टाइम पे बूढ़ा एक के दाई फोन किहिन, भागत चली आई है जीजी, और तब से हमें एक काम नाई करे ला दी। आज 2 महीना के दिन ओराई जात बाटे बाबू, भय भी एक ठो हम गिलास यहाँ से वहाँ नाई किए, कुल हमार जीजिए करत रही, और इनके साथे हम एतना बड़ा गद्दारी करत रहन, भगवान हमें कब्बो माफ नाई करिहैं। बड़की जीजी हो, हे अम्मा, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो अम्मा। बड़की जीजी, हम बहुत गलत करत रहन, हमें एहसास होइ गए अपने गलती के। हम ना जाबे, हम कहूँ ना जाबे छोड़ के। बड़की जीजी। ए, चली जाओ, जाओ अपने माई लगे, तोहार माई बीमार ही ना। केहू नाई बीमार बाटे, हम तो बहाना मार के जाए चाहत रहन कि हमें काम ना करे के पड़े, हमें माफ कइ दियो। सही ते माफी मांगत है कि कौनो दिखावा करत है? नाई, नाई स्वामी, हम सही में माफी मांगत है, हम अपने किए पे पछतावा है, हमें बहुत शर्मिंदगी महसूस होत बाटे। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का हुए छोटका? माफ कइ दियो बड़की जीजी, माफ कइ दियो। थोड़े देर के लिए हम बहक गए रहन। इतने दिन से बैठ के खाए ना तो हमें जैसे लत लग गए रहे कि हम ना काम करी, हम बैठ के खाई। उहे कुछ सोच के हम भागत रहन। जीजी, हमें माफ कइ दियो। तू ऑपरेशन कराओ पथरी के, हम तहार सेवा करब, हम पूरा सेवा करब, कोनो शिकायत के मौका नाई दियब। ठीक है छोटका, माफ कइ दिहन। सुबेरे का भूला भटका शाम के आइ जाए तो का भूला नाई कहथिन। चलो माफ कइ दिहन तुहैं। चलो रो गा ना, अब लड़का माई के दिया और जाए के खाना पानी सौकेरे बनाओ, भौजी के लेके जाई था हम हॉस्पिटल। ठीक है स्वामी, हम बनाई दी थे, टिफिनियो पैक कइ दी थे आप लोग खातिर। हाँ, जाओ, जाओ। चलो भौजी, तू तैयार होइ जाओ, चली तुहैं हम ले चली हॉस्पिटल, बड़े हॉस्पिटल में कहूँ देखाई सुनाई। हाँ भैया चलो, बहुत दिन से पेटवा पिरात रहा, लेकिन सोचत रहन के जने एसिडिटी बना हुए, लेकिन एसिडिटी नाई रहा भैया, पतरी होइ गए हमरे, पतरी। पतरी नाहीं भौजी, वका पथरी कहथिन, पथरी। आओ चलो, नहीं तो भैया कहिहैं कि हमरे मेहरुआ कौनो ध्याने ना।